फई हाय, फई हाय रोवत है, कहाँ चली गई? अइसन हिटलर सास त हम देखबे नाहीं किहन ह कि अइसन हिटलर सास देख लेई, जेकरे लंग खाए के पावत ही, वही केर गावत ही, नहीं त दूसरा के नाहीं गावत ही कि दूसरा केर गावे। हमका लागत है कि हम जौन बल्टिया के पनिया धइ आयन है, वही पनिया देख देख कर हमार लड़िकवा रोवत है। और एतना हिटलर सास त हम देखबे नाहीं किहन ह, गई होई केहू घर मा चाटे, हैं? जेकर खाए खातिर पावत ही, वही केर गावत ही, भतरा काटी। अइसन सास त हम नाहीं देखेन ह कि जेकर पावो जेकर गावो, जेकर ना पावो जेकर गइबे ना करव। मने कबहिया से हम चिल्लाए चिल्लाए बलाइत हन कि हमार लड़िका फैया फैया रोवत है, वही मा ओकर नटई सुखाई गा होई। आइ गयन हमार बच्चा, आइ गयन, काहे तू एतना चिल्लगोहार मचायो है? आँय? आइ गयन हम, तनी हथवा धोवै दिया, देखा कुल करिखा लागे है हथवा मा, धोवै दिया हथवा। का भवा, तोहरे गर्मी लागत है? आँय? तोहरे गर्मी लागत है? अरे भतार काटी, जवन हमार ससुइया नाई ही, यही कर खाई तही कर गाई। कबहिया से हम कही तहन हमार लड़िका सुखाई गया होई यही मा, चिल्लाई चिल्लाई कर। ला हम नहवाई दिया तहन, ला तोहरे गर्मी ज्यादा लागी है, और ला हम नहवाई दिया तहन, ओकर बाद में क्रीम पाउडर लगाई दिया तहन, यही चारपाई पे सुताई देबै, तू खेलियो, ओकर बाद में हम अपन खाना पानी के व्यवस्था कर लेबै। ठीक है बच्चा? देखा, बढ़िया से बैठा रहा चुपाई मार के, हम असल मसल नहवाई देई तहन पूरी देह के मैल छूट जाई, समझियो? हाँ, अब्बे तोहार याजी आई हैं, तो उनका देखियो कि का करे खाती आई हैं, समझियो? कहूँ गइन होइहैं केहू के दुआर झाँके, और कहाँ जइहैं? आँय? कहाँ जइहैं? कहन कि नाहीं, हमार लड़िका बहका लियाओ, हम खाना बनाए लेई। तब कहत ही चाहे खाना बनाओ और चाहे धस जाओ, वैसे हमसे नाहीं मतलब है। और इतना कहि के घर मा की निकर गई हैं बहिरे। आवत हैं, आवत हैं माँगे खाती। अब पाए जइहैं एक बार तब तो खुश रहिहैं, नहीं तो मुँह फुला लेहैं, रोटी निहाइत। उनका ऐसे रहत है, देखाओ, आइ गई हैं। ये हेलंगिया मुड़ा घुमा नहीं तब उठाई कर फेंक देबा अब्बा। जाए कर वही रोडवा पर गिरबा त हिजड़ी पुताऊ। बहुत कछवाई दिहा हो। जैसे पानी देख लेबा तैसे नहाए, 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 नहाए पकड़ के एकदम से खनमंडल मचा रही। 2 मिनट सबरी नहीं करबा कि 2 मिनट सबरी कइ के बैठा रही। बैठे वाला इंसान नहीं हो। ए बड़की दुलहिन, बड़की दुलहिन। हाँ, का हुआ? का हुआ सासू अम्मा, का हुआ? का मोहाई गई है? आँय? का हुआ? हे बड़की दुलहिन, आए रहा कि बहुत कस के हमरे भूख लाग गवा है, नहीं कुछ बनाए हो तो दे दो, खाए ले कवरा। हैं? काहे नहीं देती हमें खाए कवा? जेकरी दुआरिया पर गए रहा, घर दुआरिया करे, उनके घर में नहीं पाई रहा चाटे के, हैं? चाटे के नहीं पाई रहा, कबहिया से हमार लड़का फैहा, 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 फैहा रोवत गए। वही घर में महकी चिल्लाई तनी, "ए बूढ़ा तनी हमरे लड़का के उठाए लियाओ, ए बूढ़ा तनी हमरे लड़का के उठाए लियाओ।" लेकिन तोहरे काने में डट्टी दिहा है, तनको सुनाई नहीं पड़त है। चली जाओ, समझी कि नहीं? हम नहीं तोहर हिस्सा खाना, खाए का पानी बनायन है कि बनाई होई। अभी हमरे चूल्हा में आगी नहीं कुचान है कि आगी कुचान हुआ है। वहाँ से माँगे खातिर चली आई ही। बाप रे दादा, अइसन हिटलर सास त हम देखबे नहीं किहन हा कि अइसन हिटलर सास देख लिहे होई, जेकर आवे खाए खातिर तेकर गावे, जेकर नहीं गइबे ना करे, जेकर ना पावे खाए खातिर। ए सासू अम्मा, सासू अम्मा, हो कहाँ जाते हयू? कहाँ जाते हयू? तनी हमार लड़िका गोदिया मा लिहे जाओ, 1 घंटा बहकाए लियाओ। तू हमार हिस्सा खाई का नहीं बनाए है, ओकरे बाद में कहत ही कि तोहार लड़िका हम बहकाए ले। तोहरे बाप के ठीका लिहा हन कि तोहरे भतारे के ठीका लिहा हन? हैं? बताओ हमें, एक कवर खाई का तो देबो नहीं, ओकरे बाद में दिन भर लड़िका संभाले रहबो। हमरे बस के बात नहीं है, हम तोहर लड़िका लेके नहीं जाबे, समझियो? एक जबान नहीं, हजार जबान कही रहन, हमार लड़िका गोदिया मा लिहे जाओ, समझियो? आओ, जानी तहन कि जेकर वाली पैबा खाए, जेकर घर मा, वही वाली गइबाओ, और जेकर घर मा नहीं पैबो खाए के, ते उनके घर मा नहीं गइबाओ। आओ, अइसन हिटलर त हम सास देखबे नहीं किहन है, कौनो जुगात, कौनो जिंदगानी मा फिर से जन्म लिहन है, तब नहीं देख पायन है कि देख लिहे होई। बाप रे दादा, देखा, ऐसे यनके दुआरी, वनके दुआरी ऐसे ढुरकी रहती है, लेकिन गोदी मा लड़िका लइके नहीं जाती है, इतना लाज शरम लागती है। जब लाज शरम लागत रहा तो का करे बेटा बियाह कइ दिहे रहा, नाती पूता नहीं खिलावे के रहा तबे। चली देखी छोटकी का बनाई ही, वही के घर मा खाए लेब, वही बैठी रहब। इनके हम लड़िका खिलाइब नहीं, इनके बाप के ठीका नहीं लिहन है कि इनके बाप के ठीका लिहे होई, चली इनके हम लड़िका खिलाई, ओकर बाद में तो जाए कर हम एक कौरा खाई का दी है, हम नहीं दे कह पाइब, समझियो? देखा बाबू, देखा, तुहार याजी ऐसे करत ही, तुहार याजी ऐसे करत ही, जैसे कहेन है लड़िका लेवे खातिर, तैसे चल रही ना। ऐसे हिटलरई जइहें वहीं अब मर्दन के बीचे मा बैठ के दारू पीहें, महुआ पीहें, गांजा उड़इहें, धुकर धुकर धुआं धुआं देखइहें। ओकरे बाद मा संझा के जूनी अइहें, ओकरे बाद कहिहें, "लाव रे, बड़की होई गवा है, लाव खाई।" आय, बताओ, ई क्या बर्दाश्त करी? कवन पतोह ऐसे बर्दाश्त करी? आजुए आ जाते तोहर बप्पा, तब आजुए हम पूछ के रही थे, मानित नहीं कि मानी जाई, समझियो? बहुत बर्दाश्त किहन है, लेकिन जाए रहा दिया। ऐसन हिटलर सास तो देखबे नहीं किहन है कि जेकर खाई वही केर गाई, जेकर नहीं खाई ओकर गइबे नहीं करी। अब वह छोटका दी है, वनही के खाती है, वनही के गावती है, और केहू के नाहीं गावती है, समझियो? चलो, आ चला घर मा, तोका हम कपड़ा पहिरा देई, तनी काजर ओजर लगा दी, सुन्नर चिकन लागे लागा, नहीं तो देखे मा तनी भकचोन्हर लागती हो, भकरुआ के थारू लागती हो, भकरुआ के थारू, समझियो? नाहीं नीक लागती हो देखे मा। अरे, ई तो तनिका रोटिया हुए के नामवै नाहीं लियती है कि तनिका हुए के नाम लइ लिया। कबहिया से बैठ के रिहाई हम एक ठो रोटी बनाइत हन, हैं? बताओ, ना बड़का देखानी, ना बूढ़ा देखानी, कहाँ चली गई हैं सभे पचन? उनके लड़िकनो नाहीं देखाने हैं कि उनके लड़िकन देखाए जाए। कहेन रहे कि नाहीं हे बूढ़ा कहूँ आए जातिन त कह दीत कि बूढ़ा तनी सिलिया पा मसाला घसर देती त बहुत बढ़िया रहत है। अबहीं तरकरिया नाहीं बनायन है, यहाँ कलौजिया बनाए के उतार दिहन है, तरकरिया अभी बनाइबे नाहीं किहन है, मसाला घसरे के असकताई। का करी, यहाँ इतना सुकवारी घर के रहेन, मसाला घसरे के आवत नाहीं है, त बूढ़ा घसर देती त बनाए लियाइत हन। अरे छोटकी दुलहिन, अभी खाना नाहीं बनाए भई है? आय? अभी खाना नाहीं बनाए भई है? हमरे बहुत बिजोड़ भूख लागी है, हमरे बर्दाश्त नाहीं होती है, हमें चाहे एक्कै ठो दइया रोटी खाइ ले, ओकरे बाद में हमरे आत्मा का शांति मिल जाए, समझो? काव कही बूढ़ा, बनाए भयन है, फुलौरी बनायन है, ओकरे बाद में देखाओ, देखाओ का पानी पूरी बनायन है, कलौजी बनायन है, मसाला घसरे खातिर बलावत रहेन है कि मसाला घसर देती, ओकरे बाद में अपन आई है सब्जिया छौंक देइत, सब्जिया खौचा करी अभी बाकी है, कैसे खौची सब्जिया, हैं, कैसे खौची, मसाला नाहीं घसरा है। तो कुल मसाला अच्छा किहिउ है, हैं? कुल मसाला अच्छा किहिउ हुआ तो लाओ, नहीं हम ही घसर देइत हन, और छौंक देइत बेकार, अब लाओ हम खाई ले, हमरा भूख लागे है। अरे छोटका, खनवा बनाई भई है, आय? अरे खनवा बनाई भई होती तो हमार लड़िकवा लाई लेती हो, तनी हमहू दुई कवर खाई का बनाई लेइत। हाँ, हाँ, काहे नाहीं, काहे नाहीं, तोहार लड़िकवा लाई लेइत, तोहार लड़िकवा लाई लेइत। आओ, यहीं बूढ़ा खड़ी ही, लेकिन बूढ़ा से एक जबान नाहीं कहती है कि बूढ़ा से एक जबान कह दियो कि हमार लड़िका लाई ले। काहे नाहीं बूढ़ा से कहती हूँ? आय? हम तोहरे लड़िका के ठीका लिहन है? बताओ, अपन काम संहारी नहीं पाई थे कि अपन काम संहार लियाई, ओकरे बाद में तोहार लड़िका लइके बैठी। हमरे बस के बात नाहीं है, समझे? ले जा अपन लड़िका वही पालना में छोड़ दे, वहीं अपन झूला करे, वहीं अपन काम कर लिया करो, ठीक है? जाओ हमरे घर से, जाओ, जाओ। अरे छोटका, ये अइसन हिटलर सास तो देखबे नाहीं किहन है, जहाँ पावत है चाटे के, वही के गावत है, और केहू दूसरे के नाहीं गावत है कि दूसरे के गावे, जहाँ नाहीं पावत है चाटे, हुआँ से भाग आवत है, समझियो? अब आज आ जाते हैं हमरे बबुआ के बापा, तो हम ओरहना दई के तब रहब, मानब नाहीं कि मानी जाबे। चाहे ओरहना दई के रहा, चाहे शिकायत करो, वैसे हमसे नाहीं मतलब है, समझियो? लेकिन हमरे घरे भाई करकच बवाल ना करो। और हियाँ से चली जाओ, हियाँ से चली जाओ, हम बलावे नाहीं गयन है केहू के कि आओ हमरे घर में सभे किचवा बवाल मचाओ। यह होई कि दादा काव अइसन लाग रहत है मर्दा मेहररुआ मा कि तुर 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 हुआ करती है, समझियो? तो अइसन कुल हमरे घर में नाहीं होए के चाही। गझिना बगिया पतिया डुअलत नाही, गझिना बगिया पतिया डुअलत नाही। गझिना बगिया पतिया डुअलत नाही, गझिना बगिया पतिया डुअलत नाही। केतना बलाई अपने सासू जी का, केतना बलाई अपने सासू जी का, सासु या हरामजादी बुअलत नाही, सासु या हरामजादी बुअलत नाही। गझिना बगिया पतिया डुअलत नाही, गझिना बगिया पतिया डुअलत नाही। केतना बलाई वही रे देवरनिया का, केतना बलाई वही रे देवरनिया का, देवरनिया हरामजादी बुअलत नाही, देवरनिया हरामजादी बुअलत नाही। गझिना बगिया पतिया डुअलत नाही, गझिना बगिया पतिया डुअलत नाही। गझिना बगिया पतिया डुअलत नाही, गझिना बगिया पतिया डुअलत नाही। लेकिन बड़का, ई हम्मे नाई नीक लागत है। जब देखा जून बिजून तोहार लड़िका लिहे हम बैठे रहत हन, ओकरे बाद ना तू हमें गरियावत हो, कहती हो हमार लड़िका लेके नाई बैठत ही। आय, तो हमहरू घर मा काम काज है, देखत ही दुई जून के जून ही ऐसे बीत जाते हैं, घर मा बढ़ना नाई परती है कि घर मा बढ़ना पड़ जाए, तो तोहार लड़िका केतना जून ले बैठ कर खेलाइबे, आय? का मुँह चपचपई करत ही छोटका, का मुँह चपचपई करत ही? आय, काहे खातिर मुँह चपचपई करत हिउ? बताओ हमें। अरे छोटका, अभी ले खाना नाई बनाई भई है? बस बनाए भएन है, बनाए भएन है, यहै एक ठो रोटी बचा है, यहै बनावे मा हम लागी रहेन, लेकिन तनका जैसे जान पड़त है कि एकरे चुल्हवा मा आँचिया नाई लागत है कि चुल्हवा मा आँची लाग जाए, यहै बना कहत है चढ़े अड़वा मारी, बस चुल्हवा जाए भहराए और कुछो ना हुआए। अरे बड़की भौजी, तू काव बनाई है हो? आय, काव बनाई है? का बताई छोटकू, का बताई तुमसे, तोहारे भैया आवत हैं कि नाई आवत हैं? आओ, अबहीं ले हमरे चूल्हा मा आगी नाई कुचाने हैं कि चूल्हा मा आगी कुचाई गए हुए। ऊ काहे हो, अबहीं ले चूल्हा मा आगी नाई कुची है? आय, का बात परा है? ना बोलो तो बहुत बढ़िया लागे, ना बोलो बड़कू तो बहुत बढ़िया लागे। बहुत हम बर्दाश्त किहन है। तोहार हिटलर महतारी जवन नाई ही, तोहार हिटलर महतारी जेकर खाए कर पावत ही, वही कर गावत ही, समझेउ? वही हमार लड़का खटिया पर फैहा फैहा गटई फार फार के रोइस है, एतना चिल्लाए चिल्लाए बलायन है कि या सासू अम्मा, या सासू अम्मा, हमार लड़कवा तनी गोदिया मा लाई लियाओ। लेकिन काव गई है, खाना पूछ लिहिन है, खाना नाई बनी रहा, हुआँ से भाग के आई है छोटका के लगे, त हमहू पिछुआ भागेन है कि नाहीं लड़का का अपने बहकाए देबै, त हमहू चूल्हा मा आगी कूच देबै, कुछ नीक बेकार बनाए लेबै, खाए लेबै। लेकिन बड़कू, हम अइसन हिटलर सास तो दुनिया मा नाई देखेन है कि दुनिया मा देख लिहे होई। अच्छा, ज्यादा ना बोला, हले एक ठो माई कर हमरा दे दिया, एक ठो छोटकी का दे दिया, और दुई ठो तो खाई लिया, ओकर बाद में लाओ लड़का दिया हमरे गोदी में, और जाए के जल्दी से खाना के उजवास कराओ, इंतजामी कई के जल्दी से बना ले फटाक से। देखा बड़को, जाओ कुछ करबू बूढ़ा के साथे मा, जाओ कुछ करबू, लेकिन तुहार वाली नाई गई हैं, तुहार वाली कबहुआ नाई गाय सकत ही, जेकर खाए कर पई हैं वही कर गई हैं, और नहीं तो दूसरवा के नाई गावे जाई हैं। तो तू लड़का बहकाई रहो, और हम अब खनवा बनाए के लइके आई थन, समझियो? कहा माई, तुहे अपने नतिया पुतवा पर दर्द नाई है? हैं? बताओ, एतना तोहार नतिया रुआ रुआ के वही देखा कैसन मुँह फुलाई लिहे है, आ तोहरे तनका दया दरिया नाई आवा है? बताओ हमें। देख बड़का, देख, हम हिटलर सास होई, हिटलर सास, जेकर खाए कर पाइब, तेही कर गाइब। ललकी हमका खियावत है दूनो तीनो जून, वही कर गाइब। तोर मेहरारू हमें जैसे कुतुइन दुरियावत, वही लेखा दुरियाए देत है। त ओकर हम काहे गावे जाई? काहे ओकर लड़का लइके गोदी में घूमी? आय? कौने नाता? बताओ हमें। और हाँ, जब हिजरी पुतौ भतार काटो नाई जानत हैं, ते कहत हैं सारी के सारी गलती पतोहे के, अरे सास के है, सास के नाई है, पतोहे के है। जतना नाई केहू समझ में आवत है कि समझ में आ जाए। देखा बाबू भैया बहिनी लोग, रात के घड़ी देखा, घड़ी देखा, 12 बज गवा है, तब जाए के हमरी आगे खाई का पहुँचा है। आ यही छोटकी बनाए रही है पूरी तरकारी, कहती है कि या बूढ़ा खाई लियो, खाई के जाओ अपन बिछौना ले लियो। आ हम खाई लिहन है, ओकर बाद गयन है बिछौना ले लिहन है, चार नींद मारे लिहन है, तब जाए के लइके गई है इनके मेहरारू खाना। आय, का करती है इतने टेमवा भर? केठू खाई का बनाई के नहीं खिया पावत है? आय, बताओ हमें। अरे माई, तब दसवा दुनियावा के बतइबा तब के उ जान पाई। आय, वहे कमवा तुहू करे लायक हयू, जवान जुहान हयू। ई तो है नहीं कि जवान जुहान नहीं हयू। उ जब लड़का पढ़ावे में बाझ गई, खेलावे में बाझ गई, तो तू ही अपना कमवा कइली है हुआ तू। आय, कौन एमे गलती होई जाते कि जंगरा कम होई जाते? अरे बड़के भैया, भौजी के होते हुए माई चल के चूल्हा फूके, आय? माई चल के चूल्हा फूके, त हमें काहे खातिर केहू के दुख हुआती है? बताओ, काहे खातिर केहू के दुख हुआ है? हाँ, ई तो सही बात है बाबू भैया बहिनी लोग, हिटलर सास हमार जेकर खाई कर पाइस, वही कर गाइस। ये हमें कौनो दुख नाई है भाई, हम नाई कर पाइत हन, इतना फुर्तबाजी नाई हिन। एक तो देहियो नाई है उतना मोटाट हिन, जल्दी बैठ जाइत है त उठी ना पाइत है, उठ जाइत है त बैठी ना पाइत हन। त भाई हमार त कमवा दिया रहती है, यही खातिर बूढ़ा हमरी गुस्साई गई हैं। ओकरे बाद ना छोटकी के लंग होई गई हैं, छोटकी केर खात ही, वही केर गावत ही, समझियो? ऐसन काहे कहत हियो बड़की जीजी, ऐसन काहे कहत हियो? आय? ई कौने मेर के तू बात करत हियो? तोहार खिजमत दरिया करत ही त हमका नाई दुख लागत है। आज आई कर हमरे मुहरवा पर झड़ुइया लगा दी ना त तुहका बहुत दुख होई गई है। कौने बात पर दुख हुआते है? आय? जान तू हिटलर निहार लिहो, जकाव निहार लिहो, जकाव निहार लिहो, तब हियाँ से बैठ के गरियावत हो, लेकिन हम केहू से जबान नाई हुमासेन है कि अचुप हजार चुप बोल दिहे होई। बहुत बढ़िया किहो।